जिज्जी, पाँव परत है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। उधरे रहा, मोरे ऊपर ना लदि जाओ। ज्यादा ना तो 1 कुंटल का तो होइबे करबू। मोर हड्डी उड्डी के मुचकाए देबू। ले बैग पकड़ा, ले चला अंदर। अरे जिज्जी, गड़ू हउए, तू यहीं रख दे, अब लड़कियो आए तो कह दे कि अंदर कह दे। अरे जस तोहार सेहत है, ओसे भारी ना है। ले पकड़ा, यहीं बाहर रख देबू तो केहू आए उठाए ले जाए। अरे तो का होए, एहमा कपड़े तो होए और का होए। अरे तो का कपड़ा फ्री में आवत है, वहू पैसा लागत। हे भगवान, कहाँ से आफत आई ये मोरे जीव का, कुछ कहत ना बनत हो। अब इतना बड़ा बैग लेके चली आए हैं, पता न कितना दिन रुकी है। अब पूछी का, पूछ ले तो बुढ़िया चिढ़ जाए। हम ना पूछ, बहुरिया से पूछवाई। का सोचत हो? ले उठावा। हाँ जिज्जी, हाँ, उठावत है, उठावत है।